इन्होंने इतना रुसियाइन करे हैं कि, इतना रुसियाइन करे हैं कि का बताई। जिया रोक कर ली है। ये बाहर बाहर गोलियाई देत जाई, उठाई चली हम पटिए टिक मारा। कितनी लागत है, लागे कि नहीं? एक तो संझा होइ गई, बुढ़वा का जानी कि हाँ, बाजार फजार करे कोनो सुधिन नाहीं। जब कही तो बाजार करे, ना तो करबे नहीं करे बाजार। गुस्सा लागत ना, कुछ कहा लायक नहीं बुढ़वा का पर। ए भैया। हाँ। कहाँ गए दादा? वहाँ बाटन पिछुआ सोवत हैं। का करत हैं पिछुआ? सोवत हैं खटिया लगा। रहिए बुढ़ऊ, चलत ही बताई तुमका हम। का सोवत हैं, जनता का कही हम। संझा होइ गई बाटे, स्नान इनके। तो जने पता ही नहीं का जाने कहाँ बाटे। ए बुढ़ऊआ। अरे बुढ़ऊ। हाँ पतोहिया। तुझे कोनो होश ही नहीं। का पतोह? उठबा? अरे का करी रे? आँख लग गया, हथवा पकड़ के। बदरी बदरिया हो। आराम, आराम। संझा हो गई। हाँ रे, संझा होई, पता ही ना चला। कब से आशा लखत है, हम तो सोवत है। संझा हो गई, पता ही नहीं चला हम। ए, आए दो जने रह के तमखू पिए, ससुरे कहे के आँख लग गई। साग सब्जी ना घरे में, सुबेरे से कहा था, पानी बरसे, पाखी उठा था, सुबेरे बाजार कर ले तो बने ना लिखा ना। हाँ, हाँ, हाँ। सोवत है कब से। साग सब्जी तो लेके रहा, देखा, हमरे ख्याल है ना ससुर का एक। ख्याल है ना। तो और कितना ख्याल रहा तोहरे, एक अब ख्याल ना रहता है साग सब्जी लावे के। हाँ। बस उन्हें भरोसे रहबे। हाँ। उन्हें लावे। हाँ, ले आवत है सब्जी। सब्जी में कुछ नहीं ना? नहीं, कुछ नहीं। चलो, कहाँ गए हो? आए भैया जी, हमार जैकेटिया लेटाओ, झोरवा लेटावा, जा लेटाए सब्जी के। अरे, यही रहा, घूमे जिन कतहूँ, हाँ? ठीक है। छेड़ी छोड़ चराई ले, हम बाजार कई के आवत है, हैं? तोका गट्टा लेट आओ। बदमाशी जिन करे ना। ए, सब्जी में ससुरा आग लग गई, ऐसे आग लग गई। बतावल, 20 रुपये लेके गए ससुर, झोला ना भरा, हैं? है रे महंगाई, है रे महंगाई। हमरे सबके जमाना रहा ससुर, 10 रुपये लेके जात रहे, सात झोला भर जात रहे, 2-4 रुपये बच गया सुरतू सुपारी की। लेकिन ऐसे महंगाई, ऐसे महंगाई बतावा, 80 रुपये को किलो ससुर की मुर्गी देते हैं सारे, इतनी महंगाई हो। बतावल। इतनी महंगाई ससुर के, इतनी महंगाई, जैसे महंगाई रहे, तो कैसे बीते? कैसे बीते हम महंगाई में गरीब दुखिए बेचारन के, हाँ? कहाँ गए रे दुल्हनिया? का हुआ? खाने ले। सब्जी जवन है, बाहिम कुनरू है, करैले है, भिंडी है। और सुन, हाँ। यही में 10 ठे मुर्गा के अंडा ले है। हाँ, मुर्गा के अंडा का तो होता। अरे पगली, यही मुर्गी के अंडा जानत है, बुढ़ापा मनई भुलाइ जाइत है, तो ओकर बनई रहे आमलेट। तनी हमरे बटसवा में काम करत है ना। किस इतनी रस सब्जी झोला वाला ना भरी क्या? अरे पगली, इतनी महंगाई, इतनी महंगाई, ससुर कहे के 80 रुपया किलो कुनरू ससुर देहन। फिर हैं? क्या हो गया? अरे वो ननका खोरमा आइल है यही, कहाँ का ननका? हाँ, ले जा तू ओका बनवा। अरे, ए, सुन ना बे। बा, बा, ले हम बा, छोट, छोट सब बा। कहाँ गए ननका? ए नाती। हाँ। अरे हमें तोका बीटा खोरमा लाए नाती, तू खाई ले, हाँ, बिट्टी के दे दिया ना। ठीक। हाँ, खा ले। हमारे खातिर खोरमा ले। हाँ, हाँ, जा, जा, खाई ले, अब बिट्टी के दे दिया, सो दिखाई के। हैं? कहाँ गए दुल्हनिया? आए के पानी ले दे तो ना, भाग ले, सब्जी ले ले, और खोरमा पास भाग ले के पानी ले आओ तो ना, कहाँ गए? आवत है बुढ़ऊ, बैठा रहो। अरे पियास के मारी गिर जात बा ससुरा। ये ननका, कहाँ गए? पानी लाए तो। अरे ससुर, बैठा तो आइए यही। काम है कि भाग लेट गया दादा के। ऐसे पानी ना दे सकता, हट गया। जा ससुर, तोहका का बताई, रच के ओरखई के नाई चाहता कि लेटाई दादा के पानी सानी दे दे, हाँ, थका माना होई। अरे राम हो, हैं? डबल हमका पता ही नहीं है। अलोप होइ गए इतनी देर भरे में, हैं? जा, तोहका सबका खाई बदे मरिया बा बच्चा, जो सहूर बा। एक तो हम उल्टी ढाई डेढ़ का आदमी कहाँ उहला गया ससुर का एक, हैं? अरे राम राम, अरे। ए राम, ए, आ ढाई दे, यही, आहा, हा, हा। हाय रे बुढ़ाई, बुढ़ाई भगवान केहू के न दे करा। जवानन में कहानी खतम कइ देवा करा, दादा ठीक रहा करे। कौनो ससुर ना सुनते नोर खतन। लउबा ना पनिया रे टोनन। का करी राम, दगा दइ गई जवानी। का करी राम, दगा दइ गई जवानी। अरे हथवा बिहाने, औ गोड़वई बिहाने, हथवा बिहाने, औ गोड़वई बिहाने। अरे अखिया से नीर बहई, मुहवा से पानी। का करी राम, दगा दइ गई जवानी। का करी राम, दगा दइ गई जवानी। आवा ससुर, चाहे जिनी आवा, हैं? कहीं आराम करे, तोहका सुख मजा सिखाई है, हैं? तू सबे जैसे अपने मन खोई गया है ना, एक्का दिन तोहार सबको खबर लेइत है।